मेहररुआ मनसेधू पाइ गए बाटी है। ऐसे जान करो हमार जरि गवा बाटइ है। काउ बताई, कैसे आपन दुख हम कही? वो तो कतौ पी के आपन लुढ़का होई, परा होई, मरत होई कतौ। लेकिन हमार दुख है ना आजकल जान पान वो। देखत हा, ई हमार घर है, ई मड़ही, जेतना चुअत है ना, काउ बताई उनका का करे बाटे, वो तो कतौ पी के बौरान होई ही, परा होई ही। कुल तो हम झेलत बाटी है। और ऊपर से ही हमका ताव झरी ही वो। कवन कहाँ से कैसे करी भगवान के कि हम घर बनवाई लेई। हे तेरे मनसेधू की, काव करी हमरे कुछ करी हम। यह मनसेधू सोझे एकदम अघाय जाती इनसे हम। आई हम भगवान हो। अबे, रास्ता में तई कवन है बे? तोहार माई है, चीन्ह ले, समझा? माई? हाँ, माई है तोहार। ए, हमार माई कहाँ है? आई गई। आई गई। अखिया फाड़ा रच के। ए, ज्यादा एक्स्ट्रा मत बोल। बौरा हन, पी के मरा हन, परा हन अभी। ए? पगलई ही अभी। का भैया? अरे भैया, तई तो बहुत दिन बाद मिले यार। अरे, हाँ, ये। ए, तोहार बहनोई है। ए, इतना दिने तू हमसे प्यार से बतियात रहे। अरे जे। आज तू यार हमके काहे लाते मारत है भाई? ए, ए भाई, जानत ही, जानत ही। साथे पिए था तो उतना ना ही छटपटाता, आज तू पिए के ना ही पाए, ले। अरे पूरी बोतल ले यार, तोसी हमसी कौनो दुश्मनी नाहीं। अरे भड़का, अरे, अरे भाई। No, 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 no। सब ठीक है। हाँ। कौन है रे? ए। यही बात है ना, सुझाव ना तो कुछ। मर से फोड़ दे। अरे, तै कब तक देखत है, मारे मारे हमका करत है। अरे जानकी है, जानकी है। हाँ, जी ले हो ना। वो दिन दारू अड़ाई तोके खूब मजा आए रही यार। देख, दो शीशे पी के आई है। अड़ाई दे भाई, समझे? अजू अड़ाई दे। ए, देख हमार तो, तेरे मेहरारा की। ए, देख, ये हिसाबे ते दारू अगर मार फेंकबे, हैं? हम डेली पाँच शीशी पी के आऊ, कन्हैया सेठ से कर्जा ले ले पियब। हाँ, तो पिए तबे तो समझे? छान नहीं हटो, समझा? तबे तो अरे, छान नहीं हटो। छान मड़ई के बिल्डिंग में रह के राजा के होई के बा, के मड़ई में रह के, जमन बिल्डिंग में सुख मिले, वही मड़ई में। अरे, क्या बुद्धि? तोरे दिमाग के केवल कंफ्यूजन है, समझे? तोहार दिमाग तो ऐसे बहुत तेज चलता है ना, पिए हमार दिमाग, हमार दिमाग समझ ल महाराजा के दिमाग। क्यों रे? तै का समझे? वैसे गाली कर जा, सुबह जाता है। ए देख, तै बहुत नौटंकी कर चुके हमरे साथे। हाँ, तू तो बड़ा अच्छा काम करता है ना। हाथ मारब ना तो मूड़ी बराबर जमीन में धसबू। क्यों रे? तो होगा कि लतिया, उठे ना लतिया थे करे रे। अबे तै हमार देख 15 किलो का हाथ अगर पड़ जाए ना, इतना छोड़ब केवल मूड़ी है, ऊपर से कुकुर लोग काट देब, खाई दे तोर मूड़ी, समझे? और सुन, ऐसे तो हट जा तू। ए, ज्यादा बकवास मत कर। हट जा, हट जा, हट जा, हट जा। हैं? इतना तेज ते मारे है आज। लगी? लगी बहुत तेज, सरवा ज्यादा नशा वाली दे दे रहा का? ये खाना वाना बा? कुछ नाहीं बे। देख, तोके कह रहे बनवाई के, बनाए गए ना रे। No, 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 no. मनसेधू की। मारा, परा रहा, समझे? आ तोका उठौबो कहीं, तू परे रहा रतिया भर। घबरा जिन तू। आ तोके उठाए न। सो वही जमीन में देखा था, इतना पी रहे बाटन, हे भगवान, ऐसा ना होश बाटे इनके। परा रहा। मेहराई हऊ। तेरे मनसेधू की। ए, जानकी। चला, परा रहा भैया। ए, खाना ले आ। खाना ना तो पानी हम देबे जाइए। हमरे ऊपर काव खुरबुरावत रे। अरे, ई कहाँ सोवा ही? लागत हम ज्यादा आज पी ले रहे का? हमका जमीनिये बिस्तर दे नजर आवत है। जाई देखी घरे ते। अरे राम रे। जानकी। का है? अरे खाना वाना मिले? उतर गई? अरे कहाँ, हम पिए रहे जब उतर गई। नहीं, तू तो साधु, तू का पीबा दारू शराब? पिए ना रे, पी के रात भर पड़ा है ना। अरे वही नींद लग गई, सोई गए, का करी? अरे जे भले है, तू ऐसे सोबा, समझा? ठीक है, हम जात ही, बनवाए रहू खाना। जा, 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 फिर चढ़ाई के आ जा। तेरे मनसेधू की। चली देखी बाटिन कि नाई बाटिन। जानकी, बाटू नाई बहिनी? का गायत्री दीदी? का भा, कैसे मखमुलहा हऊ बहिनी? बैठा, बैठा। का बताई बहिनी, हमार किस्मत ही ऐसे बाटे, कतौ जाई वाले कहाँ हम बाटे है कि हमार मनसेधू है, देखत हऊ है। हमेशा पी पी बौरान रहत हन बहिनी, जहाँ जाओ वहीं मनई हमारे से हँसी मजाक उड़ावत हन, का करी? हँसी मजाक जेका उड़ावे के उड़ावे दे। हमरो मनसेधू ऐसे पियत रहा, खात रहा, शराबी रहा, मारत रहन, पीटत रहन, लोटत रहन। जेहिस नाय तेहिस पगलन से सलाम करत रहन। अरे बहिन, उहई हाल तो रहू बाटे का, रतिया भर ही दुअरवा से पड़ा रहन, जान समझू। अरे का करबू, जब पियत हन त का करबू, हमरा तो मनसेधू ऐसे करत रहन। अरे भाई, जान दीदी चुप रहा। से जान न खाना खवाता है, न केहू से बोले हँसे के मन कहत है, ऐसे जान घुट घुट हम मरत है, समझू। नाय, घुट घुट नाय मरे के बाटे है, ठीक है। और ओकरे बाद देखा, हम एक ही बात बताइत है। हाँ, चल हम बतावत हई, तोहका हम धीरे से बताउब काने में, ना? बतावा भले कैसे। चला, बतावा। ठीक बतावत हई। ठीक बा, जाई हम। चला ठीक बाटे, जा। चला ठीक बाटे है, ध्यान दहू आपन। चला ठीक बाटे बहिनी, जवन कहत हऊ सही कहत हऊ। ये दिमकवा सहिए दे गई, लेकिन हमरे तो बहुत डरियो लागत है बहिनी। पता लाग मारी पीटी जाई त हमार तो कुछ दिमकवा ही फेल हो जाए। लेकिन एक दाई जवन बताए बाटी चलते ट्राई हम करब। हो सकत के जान सुधरिन जाए त हमरो भी ये तकदीर संवर जाए। चली देखी तो। अरे राम हो, का बताई हम। चला, इतना नरक हो। अरे, कहाँ यहाँ का आदमी कैसे रहते हैं? राज, राज। नाई है चाचा। किधर गए? ये हरियत गए हैं। अरे पैसा चाहिए, इतना दिन से झेला रहे हैं, कल दे देंगे, परसों दे देंगे। पैसा ले हैं का? हाँ, 10,000 रुपये लिए हैं। अरे बाप रे। चला चाचा, हम कह देब, देवाई देब, हम दे देई। अरे ऐसा मत करो, पैसा लाओ, आज का डेट है। हे चाचा, हम हाथ जोड़त बाटी है, हम पैसा तोहार दे हम देब। कुछ नहीं जानते, आपके आदमी ऐसे रोज बताते हैं, कल दे देंगे, परसों दे देंगे। का करी चाचा, हम बहुत मजबूर, बहुत परेशान है चाचा, हम हाथ जोड़ बिनती करते हैं चाचा, हम पैसा आपके दे देबई। कृपा कब मिलेगा पैसा? हम कल परसों तक भिजवा देब पैसा आपके। चलो ठीक है। ठीक। और अगर पैसा नहीं मिला, जो दिखाई दे रहा है, नाम करवा लेंगे, ठीक है? ठीक है चाचा। हाँ, बोल देना। ठीक बा। और परसों को हम आएंगे, नहीं तो आप चले आना हमारे दुकान पे। ठीक है चाचा, हाँ, आप जाएं। हाँ, भेज देना मेरा पैसा। ठीक। चल रहे हैं। ठीक है। हे भगवान हो, का बताई हम इनका, कितना हम समझाई। अब देखा, ये बहरों से पैसा उधार ले लागेन। एक भैया, ये कि मड़ही बची बाटे जाए, अब उनका दारू सटबन करे, काउ कर्जा ऋण फटी, काउ मड़ही खड़ी करी। हटवा थैयर बड़ी। जानकी, ए जानकी। आई गए। हाँ, बोला। अरे लइया कुछ बिछाओ रे, हमरा तकाई लगा बा। रही ढकेल का आई है। ले आवत है। हाँ, लइया जल्दी। बिछा दे, हम पीटी जाबई है। ए जानकी, बिछाओ। तो बिछावा देबा कि नहीं आई? अरे इतना तो बिछाओ, चलती बे। ना गिर हला। गया। ए जानकी। हाँ, बोला। हमरे जेब में देख दारू बाटे, ये थोड़ा एक पैग बना ले। दारू? हाँ, दा, बनाई दे छई। बना, बढ़िया पटियाला पैग बनाए। दिमाग हमका लगावे पड़े। अरे ज्यादा दिमाग जिन लगाओ, ढक्कन न खुले तो धम्मा जे हम खोल दे। बनावे बिन कहत ही है। जानकी। हाँ। दारू जल्दी बना। देत ही बना के, रुक जा। अरे कितना समय लागे, इतने में तो हम पूरी शीशी खाली कइ दे। हाँ, हाँ, काहे नाई। अरे दे जल्दी ना, ढक्कन बंद है, खुलत का? ला। अगर ना खुलत हो, दे हम खोल दे। ले पकड़ा। अरे रुका, कुछ पाई गवा का? अरे निकाल के जल्दी रे। ए, कैसे कुगलात कुगलात है? ए, जान के मार पैक बना के ले आए। जल्दी बनाओ। ए, तेरी मेहरारू तोका का दे। दारू। हाँ, दारू, दारू बनाओ जल्दी। पकड़ा पैक बनाओ दारू। जल्दी। अरे, अरे, बे, का भो रे? ए बे, हम पी डाले, हम। अरे, पागल, बहुत नशा होत रे। अरे, सुना। हाँ, बोल। ए। हाँ, बोल, के उठ। नीचे तक। उठ। अरे, का जान के? सुन, ए राज। ए, ई का है? देखा था? अरे, गोड़ है और का है? हाँ, सुन, सुन, गोड़ है ना? हाँ। एके मीजा। अरे, हम तोर गोड़ मीजब? ए, एके मीजा। हम गोड़ ओड़ ना मीजब। हमार दारू कहाँ गए? दारू? दारू हम पी डाले तोहार, हम। पूरा खतम कइ दे। हाँ। काहे से रोज हमके तू पगलवावत रहा ना, आज तोके हम पगलवाई। अब आज हमरे चढ़ गई बा। ए राज। ए राज, उठा। हाँ, बोल। एका मीजे के है ना? अरे राम। हाँ। बस। हाँ। बस, बस, बस। अरे। ए राज। ए, जा खाना बनाओ। ए, हाँ। खाना बना, नहीं बेड़ा उठाई बाप। खाना हमसे न बने। खाना ना बने? नहीं। बने। ना बने खाना हमसे। अब्बे बने खाना। देखावत है हम। खाना हमसे न बने। मैं जानता हूँ छलकता हुआ गुनाह है ये, मैं जानता हूँ छलकता हुआ गुनाह है ये, तू इस गुनाह को बेएहतिसाब पीने दे। अरे, का बड़बड़ावत है? पीने दे यारा, मुझे शराब पीने दे। मेरे दिमाग की दुनिया का आफताब है ये, मेरे दिमाग की दुनिया का आफताब है ये, मिला के बर्फ में, मिला के बर्फ में ये आफताब पीने दे यारा, मुझे शराब पीने दे, मुझे शराब पीने दे। उठा था कि नहीं? हाँ, का है? हाँ। किस मारत है? खाना बनवे कहा थई ना? अरे तो ये इसे डंडा डंडा मारी खाना बनउबे हमसे? हाँ, आज हमरे चढ़ी बा। अरे, रोज तू हमका मारत रहा। पी जाए का, जवन तोका देहे रहे? आज हम पूरी दारू पी डाले हैं। अरे भगवान, धन्य हो लक्ष्मी। उठा। पूरा नाश कइ देहू आज तू। उठा, भाग जाई। अरे भाई, अब तोर बात मनइन परे, अगर ना मानब तोर बात, तई हमका खलियाइन देबे आज। उठा। काहे से आज एक शीशी तई चढ़ाइन ले है। हाँ, बताओ का करे के बा? खाना बनवाई के बा, उतरि गई? हाँ, हमार उतरि गई। बताओ का बनाई? खाना। ठीक बाटे देवी माई। हाँ, जात ही बनउबे। लेकिन मारू जिन। ना मारा। ए जानकी, हमसे चूल्हा फूल्हा ना फुकाए, खनवा तहिन बनाई दे। हम तोसे हाथ जोड़ते हैं, आज के बाद ना पियब। न पीबा ना? नाही, न पियब भाई। अब कबो न पीबा? कबो न पियब, कान पकड़त ही। चलो ठीक है। आज के बाद हम दारू वारू कुल छोड़ देबइ, कान पकड़ लेत ही। चलो ठीक है। हमका माफ कइ दे। ठीक बा, ठीक बा। ठीक बा ना? हाँ, रहा दे। हमसे चूल्हा उल्हा न फुकाए, न बर्तन मजाए, कुछ न कइ पाउबइ। अब सुधर गया ना? हाँ, बल्कि न पियब चले। चला। ठीक बाटे। खाना वाना बनाए, घबरा जिन। ठीक है, तू बनवा, आज के बाद न पिया, कायदे से रहा। और सुना? हाँ, बतावा। हम तोहका सिर्फ सुधारे बिना ई सब करे हैं। ठीक है? हमका सुधारे बिदे? हाँ, तोहका सुधारे बिना कुल करे हैं। मतलब पिए नाहीं रहू? नाही, पिए हुए नाही है। तो दरुइया में का भवा? अड़ाई दे, तू जानी न पास का बढ़ाई दे। ते पागल, हम तो कही ते हमार दरुइया कुल पी गए। हमरे नशा डेर गया के मारा, हम डेर के मारा कहतन, जवन कहते वो का करी, लेकिन कहतन माफ कर दे, आजु के बाद पियब अब नहीं। चला ठीक है। हाँ, सही से रहा जाए अपना सब है। हाँ, ई आखिर दारू सारू पिए सब घर बर्बाद कर, इतने ना पी चाहेगा। आजु के बाद हम ना पियब, बिल्कुल दारू न पियब। देखा तो इतना कर्जीदारो होइ गए रहे, घर दुआर बेचे के नौबत आई गए। हाँ, देखो चाचा आए रहन हैं। आए रहन। जा अच्छे से कमाओ कायदे से, और सब जितना लेहे देहे ही सब पैसे दे दिए भाई। चला ठीक है। आजु के बाद न पियब, कान पकड़ता ही। ठीक है। दारू ऐसन चीज है, घर बर्बाद कर देत है। पूरा परिवार बर्बाद कर देत है। आज हमरे समझ में आई गया, आज के बाद हम कान पकड़ता ही। हाय दोस्तों, नमस्ते। हाँ, हम हैं आपकी जानकी जौनपुरिया। और आप सबको ये वीडियो कैसे लगा, आप लोग हमको कमेंट में बताइएगा। और हमारा चैनल है एस एस देहाती कॉमेडी, और आप लोग इसको सब्सक्राइब कर लीजिए, ताकि जो भी मतलब वीडियो पड़े, सबसे पहले आप ही के पास जाए। और ये जो हम वीडियो आज बनाए हैं, शराबी मतलब हस्बैंड, तो भैया, ये जो दारू होता है, शराब होता है ना, ये सब बहुत बुरी चीज़ है, इसको पीना नहीं चाहिए। तो देखिए, जो भी पीता है, उसका घर मतलब बर्बाद हो जाता है। तो आप लोग भी ये ऐसा नशा मत करिए, ताकि ऐसा कुछ करिए कि ताकि आप सबका परिवार अच्छे से हंसी खुशी रहे और आप सब आगे विकास करें। और हम तो कहते हैं, ये दारू बहुत बुरी चीज़ है, इसको छोड़ दीजिए। और जैसा भी लगा आप सबको हमारा वीडियो, बताइए कमेंट में। नमस्ते। हाय दोस्तों, मैं हूँ राज पटेल, मेरा चैनल है एस एस देहाती कॉमेडी। दोस्तों, शराब को कभी भी हाथ नहीं लगाना चाहिए और ना ही कोई नशा करना चाहिए। नशा से घर की बर्बादी होती है। हमारा वीडियो बनाने का यही उद्देश्य था। आगे इसको कमेंट में लाइक, सब्सक्राइब, शेयर करके ज़रूर हमको बताइए। तब तक के लिए धन्यवाद। हम गायत्री भौजी हैं और जो हमारा वीडियो अच्छा लगे, कमेंट करना, लाइक करना, शेयर करना और सब।